फुर, फुर रे। एक तो एतना चिरई आइ गई गोहूँ खेते में कि मारिन पूरा गोहुमा खाए लीन हरामजादी नहीं के। ये गोहूँ नहीं बचे हैं, ये गोहूँ। का हो ब्लड प्रेशर भाई, ऐसी का करत हो? अरे यार, कलिया गोहूँ बोए नहीं, देखत हो पूरा कितना चिरई भरी ही है, भगतो नहीं, इतना ढेला मारी था यार। एक काम करो ना, हाँ। गोहुमा दियो सींच। अरे भाई, जम्बे नहीं करा है, सींच दिया पर बर्बाद हो जाए पूरा। अरे हमार बात कहाँ मानो, वहदे हमरे पटीदार सींचनी, जाओ देख ले, एत्ता एत्ता हो गए बोइन जैसे। अरे यार, जाम जाए तब सींचा जाता है, अबही कलिया बोए हैं, अभी सींच दी तो पूरा नाश हो जाए। तब ऐसे चिरैये चुन जीहैं, बची का घंटा। तब तो एक ही बतिया परा, चाहे यस नाश हुए, चाहे वस नाश हुए, अब तू यार अकिल दिया था कि यार कि बर्बाद करत हो। अच्छा, छोड़ो ओका कुल, हम कहत रहे ना। का कहत रहे? कि जैसे हमरे घरा में जानते हो कितना परेशानी चलत है इस समय। तो का करी, मातम मनाई बैठ के हम? अरे बाबू, मातम का बात ना करी था, कहा रहे ना। हाँ। कि हमारे खेतवा ले लेते हो। भैया देखो, अभी हमरे पास पैसा कौड़ी ना है, बहुत मजबूरी है यार, हम खेत वर ना ले पइबे। अरे बाबू, हम बेचे के बात ना करी था। हाँ। गिरो पहिया गिरो, जब हम पैसा दियब तू हमार खेत छोड़ दियो। अच्छा, हमार कहे के मतलब है कि जैसे कई बीघा है? 2 बीघा है। तो जैसे तहार 2 बीघा हम ले लेबे। हाँ। कै रुपया लेबो? अब बाबू देखो, 20,000 रुपया बीघा चलत है, 40,000 दे दियो। नहीं भैया, इतना महंगा हम ना ले पइबे हो। 15,000 बीघा करो तो ले ली दोनों। अब देखो बाबू, हमरे मजबूरी के फायदा ना उठाओ। वैसे हमारे कौन फायदा उठाई थे भैया? 15,000 रुपया बीघा दे दो, 2 बीघा का 30,000 हमसे नगद ले लियो। जब तू हमें पैसा देबो तब छोड़ देबे हम। ये समय हमारे इतना देने का स्थिति बिगड़ा है, अब ओका कुछ सोचो समझो, 17 कह दियो, 17। चलो ठीक है, 17 दूना 34। हाँ। यानी कि 34,000 तोका हम जब दे देबे तो तहार 2 बीघा खेत हम जोतबे बोइबे। अच्छा। और जब तोहरे पैसा होई तब तू छुड़ाई लेबो। हाँ, छुड़ाई लेबे। तब तो ये अच्छी बात है यार। हाँ, तो वही बतिया तो हम कही और ओकरे बाद में हम दोनों बीघा हम गन्ना बोई देब तो हमारा कैसे जनों में निकल जाए पूरा पैसा? अब वो जब हम तुम्हें पैसा दियब तब तू हमार खेत छोड़बो नहीं जब तक जोतबो बोइबो। और जैसे 4-5 साल तक नहीं दे पाओ तब हम जोतबे बोइबे। अरे 5 साल ना, हम 10 साल ना दे पइबे। हाँ। तो 10 साल तक तहार रही, लेकिन ओकरे लिए पहले स्टाम्प पेपर पर लिखावे के पड़त है। स्टाम्प पेपर पर लिखा पढ़ी के साथ में हम लेबे, ई ना कि आज हम तोका पैसा दे दी, बस तू काल कहो केकरे सामने पैसा दिए रो, खेतवे न जोते बोए। अरे बाबू, हमरे इंसान हम ना है, चाहे तू स्टाम्प पेपर वाले ले आयो। हाँ। ना एतबार है तो ना तो ले आयो, लिख देबे। अब ले का वही बस, चलो वही लिखवा लियो। हाँ, हम पढ़ा लिखा हन, नहीं जानत। अब देखो बाबू, चार पांच मनई गवाही रही है। हाँ। अब प्रधान के सामने लिखा जाई, प्रधान लिख के देहैं, सभे अंगूठा दस्तखत कर दे, वहीं बवाल हो जाए खत्म। एक पेपर तू रख लियो, एक पेपर हम रख लेबे। हाँ, तब देखो बाबू, हाँ। पैसवा सझवा भरे में जुगड़वा कर देबो। अब सझवा भरे में जुगड़वा कर देबे, सझवा भरे में लिख दियो, क्योंकि खेतवा तहार भैया परती, हाँ। बोए दी हम गोहूँ अबही। अब देखो, हम तोहरे गोड़े गिरित है, हाँ। सझवा भरे में पैसवा के जुगड़वा ऐसे कर दियो, जानत हो हमरे मेहरारू डिलीवरी भरती ही गोंडा। अरे यार, तब तोका 3-4 दिन के पहले न बताओ, चार राम पैसवा दे दिया हो। ऐसे गयन चार छह जन के लगे, सब लौटार दिन, क्यों नाई दिन, तो हम आखिर में तोहरे लगे ना, सझवा भरे में जुगड़वा कइ दियो। सझवा भरे में ना, अब्बे चलो यही लाके हाथों हाथ पैसा लियो, हाथों हाथ एग्रीमेंट करो, लाई ले जाओ अपने दुल्हन का गोंडा। नहीं, अबहीं हम जाई थे गोंडा। हाँ। और पैसवा तो व्यवस्था सझवा भरे में कइ दियो, काल हम कइ देबे, कोनो दिक्कत ना है। चलो ठीक है, और का? हाँ, तब चलो, आओ सथवे निकर चला जाए, आओ। तो गए वन के ना आए है, वनके मलकिन कहा थी खेतवा में देख लियो। चली देख लिया, आज उन्हें 35,000 रुपया दी और आपन खेत हम छोड़ाई। हुआ थे 34 है, लेकिन 1,000 दे दियो, काहे कि हमरे मुसीबत में काम ही आवा है बेचारा। चलिए भैया, पानी चलाई दी, गोहूँ जाई सींच, नहीं तो सारे सड़ावे पूरा लेहे चर, दिमाग हो जाए खराब। सारे पट्टवा कैसे बात जाते, दिमाग खराब हो जाते हैं यहाँ। और का हाल चाल है बाबू? बढ़िया है बाबू, ये जा रहे हैं गोहूँ सींचे, काहे से सड़वे पूरा लेत हैं चरे, तो बोई देना यूरिया, गलत तो नहीं करेन हो यूरिया बोई के? नहीं, कौनो दिक्कत नहीं करे हो, कै किलो बोए रहा? अब 1 बीघा रहा, 10 किलो बोए ना। बे, कम से कम 50 किलो में बोवे के चाही। अरे यार, तू यार बिलुई पे हमार गोहूँ यार, 50 किलो बोई दी, वो पूरा गल जाए। अरे जी, एत्ता तो रहा ना, एक बैगवा एत्ता हो जात। नहीं, वही मेरे का हम नहीं करे के, सरगम सीढ़ी नहीं लगावे के हमें। अच्छा, ई मशीन वशीन लगवाई डारे, वैसी का बात है? भैया देखो, लाइट बराबर रहत नाहीं है। अच्छा। तो हम कहेन मशीन से सींच लेब, हमार अच्छा रही। अब आधा पानी खेते में जैसे जात है, जैसे लाइट दप से कट जात है। ना, सही है, सही है। फिर जात है उतना पानी, फिर कट जात है। तो इससे अच्छा हम कहेन मशीन से सींच ली। हम कहत रहे ना, हाँ। कि पैसवा लाने घरा रखे हैं, तो चलो दे दीत, और एग्रीमेंटवा के कागजा हमें दे देते, खेतवा हमारा छोड़ देते। केस खेत भैया? अरे जौन बाबू गिरहुआ दिहन हा तू लेहो रहा। गिरहुआ कहाँ देहो रहा भैया? वो बैनामा लिखे रहा हमरे नाम। अरे 34,000 रुपया पा दिहन हा, भूल गए हो, बैनामा कब से हुई गवा? अरे यार तहार दिमाग खराब है, स्टाम्प पेपर में साफे साफ लिखा, हम तुका दिखाई दी खोल के। देखो का लिखा है, पढ़ लियो। हम पढ़ के बताई थे। हम पढ़े होई तब वो ऐसी सोच समझ के ना करी। हाँ, तो हम बताई थे ना, मैं बिल्लू अपने होशो हवास में 2 बीघा जमीन सेंटर के किनारे के साइड में जो मेरा 2 बीघा जमीन है, वो ब्लड प्रेशर के नाम पे करता हूँ। मेरे ऊपर कोई जोर दबाव या प्रेशर नहीं है। मैं अपने खुद मर्जी से ये पूरा जमीन ब्लड प्रेशर को 34,000 में दान वका कुल बंद करो तो। ई बताओ, का? खेतवा हम धरेन है, गिरो है पहिया, और ई कब से बैनामा होई गए? भैया, यह खेतवा हुए, देखो गन्ना बोए हैं भैया, बैनामा करे रहा तब करवाए हैं, हम जबरदस्ती नाहीं करवाए हैं। अरे तो हम पढ़े लिखे नाहीं रहेन, तू हमसे जबरदस्ती करवाइ लिहो, अंगूठा हमें लगावे के रहा। तब भैया हम का करी, ओमा जौन लिखा रहा तू राजी रहो, कह दियो चार बने पढ़इबो नाहीं कियो, तो हमार कौन गलती है? यम्मा गलती तहार ना है, तहार है, है तो है तोहरो यम्मा, लेकिन सबसे ज्यादा उ प्रधनवा भोसड़ी वाले के है, जौन हम्मे बिना बताए कही। प्रधनवा का मुँह गरिएबो तो पटक के मारी छितराए जाबो वही लागी। मुँह पर नाहीं मिल जाए उनके वाला और मुँह में मूत देबे। और उनके छोड़ो, तोहरे मुँह में मूते मन करत है। अब चलो तू रास्ता नापो, खेत हमार हुए, हमरे नाव बाटे, ओमा तीन पाँच करबो तो पियला बुछिन दो जाबो। ये कुल हम नाहीं जानी थे, यप्पा लगाई हम स्टे लड़ब मुकदमा, और तुम्हें दिए एक महीना डेढ़ लिखे होइगा खेत ओकर, वो आइगा कागजो, तो तू का कह सकत हो भैया, स्टे लगाओ चाहे फिर स्टे। वो कुल हम नाहीं थे, खेतवा तुम्हें दिए परी, ऐसे हुआ था यार, गरीबी नाहीं, ऐसे हुआ था यार, मजबूरी के फायदा उठावे लिहो। का मजबूरी के फायदा उठाए लेन? बैनामा कर दिहो रहा तो लिहन। गरीबे के सतैबो तो सुख ना सोइबो, समझो। गरीबे का सताई, आजकल भलाई जमाना ना है, जंगले में चला जाओ, जितना सीध पेड़ रहता है, वह सब काटत हैं, टेढ़करा छोड़ देत हैं, तो हम टेढ़ हैं, सीधा ना है ना। उ पियण ना हो कि बच जाबो, समझो? ई हम नहीं तो एक खेतवा तुम्हें दिए के पड़ी, चाहे जौने हर हाल मा देबो अब। हम भैया हर हाल मा नहीं दे पाइबे, ठीक है? उतरौला से लेके अब ना लगाए धन लखनऊ तक आपन जोर, तो तू देख लिहो। तू चाहे जहाँ जाओ, कोर्ट ना सुप्रीम कोर्ट चला जाओ, खेतवा हमरे नाव बैनामा है, हमारे एक ठो रोहवा ना उखाड़ पाइबो, जोन करे खो जाओ कह लियो। करे खो कह लियो। बड़े आए हैं, बक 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 किए ले हो, खेतवा ले ले हैं। सार नहीं के बड़े होशियारी दिखावे रहे, हमरे बाबा का चक्कर मारी ना तोरे घरा भर लपटी आए का भुलाई के उ दिना। काहे ना लिखवा ली बैनामा? चलिए अपन केस की मरे जाए सार। आजकल भलाई जमाना नाय रह गए, केहू के ऊपर सारेन के विश्वास करे भर का नाय है। अब देखो सारे का कूत पा खेत दिहना, मारिस बैनामा कराए लीस। सही बतिया अम्मा बप्पा कहत रहे, पढ़ लियो भैया, नहीं जिंदगी में लाड़ चटबो। वह हाल हमरे साथे भवा। वह समय अगर हम पढ़े होइत तो आज हमहू कहूँ ना कहूँ होइत, कौनो लायक होइत। चली जे वकील चाचा उन्हें से मिली, कुछ काम होई ना, हम तो बर्बादे भयन। मारिस ई सार बर्बाद कइ दिहिस। 34,000 मा 2 बीघा खेत लिखाइ लिहिस। देखो सारे, आजकल 34,000 मा 1 फुट जमीन कहूँ ना मिली जल्दी।